चाय सराय गए। पहचाने भैया? पहचान तो गए भैया, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं। या चाय भैया गवे सराय। बहुत हो रहा ठंड, ओढ़े ना देखो, और चाय काहे सराय गए? अबही सुबेरे तेरे मौसम इतना गड़बड़ है भैया, हद की बात है, ओढ़े बैठा। तो सोचा तनु बाहर लाओ निकरे, तो बस घर ते बाहर गोड़ निकारे रहनी ओढ़ के यहाँ। सामने ते दिखाई पड़ गए बटेश्वर काका। और जौने दिन बटेश्वर काका मिल जाएँ, जान ले वो दिन भैया बैठे बैठे हुई। बात काट बहुत हैं, अतने बात काट भैया है, का तुमका बताए। तो हमका देखिन, हम सोचेन कौने और भी निकल लिए, लेकिन हुआँ तो कहिन, "आओ बचुआ, कहाँ जात?" तो हम कहेन, "आओ काका, काका आओ, कहाँ जा रहन, कहूँ ना जा रहन, आओ बैठो भाई।" तो चाचा कहेन, "बैठे का, बहुत हन बिजी, जा रहन चारा काटे, बैठे के मौका है नहीं।" अतना कहते खन काका बैठिए, और जो काका बैठिए, तो फिर काका बातर के बतासा बहुत बनावत हैं। काका बहुत अपने गाँव में मशहूर, पढ़े लिखे काका हैं, 8वीं तक पढ़े हैं, पुराने 8वीं पढ़े बड़े हुई, जान लो बात काट होत रहा भैया। उनका बड़ा होत रहा ज्ञान, बड़े बड़े उनते हार जात रहे। काका ये तन के हैं भैया। तो कहा लाग, हम कहन, "काका कहाँ जात रहो?" कहन, "चारा पानी कह रहन भैया, और का, बैठ रहन।" तो काका के बहुत किस्सा है मशहूर। एक दिन, एक जमाने में काका लाए रहे बैल दुई ठवा, 500 रुपये बैल लाए, गाँव में जैसे प्रवेश किहिन, तो सब पूछे लाग, "काका, ई बैल कत्ते के लायो? बहुत बढ़िया बैल।" काका कहेन, "500 के लाए।" काका सबका बताओ चले आवे, बेर बेर सब पूछें। काका गे बिल्लाए। काका बिल्लाए गे तो गे दुआरे खूंटम दुनों बैल बांधिन और कूद गे कुआं। कुआं कूदे का भा, लिलहर पड़ गए, "अरे काका कुआं गिर गए, काका कुआं गिर गए भैया।" सबको दौरा हुआँ दौरे। देखेन हुआँ काका खाले परे, पानी रहे नहीं खैर, निकारा गा जतन पतन ते बल्टी डारा, कोई उभान डारा, काका बाहर आए। झार पोंछ के काका ठाड़ भे, चारी वर देखिन, कहेन, "सब कोई आ गयो? सुन ल्यो, बैल 500 के लायन है, अब को न पूछ्यो।" बहुत गिन है बिल्लाए। तो काका के इतना किस्सा बहुत है मशहूर। तो काका आए तो अब बैठ रहे काका, बात होत रही, तो सोचा चाय बनाई जाए। तो काका के यहाँ चाय के अंदर तो बुलवाएन, तो चाय बन के आए गए। काका के दे लगे, काका कहेन, "भैया चाय नहीं पीते हैं, चाय छोड़े हो गए बहुत दिन, डॉक्टर के दिन मना, या दिन चाय पिए रहन, तो चाय वो बंद खाए रहन भैया, तो हो गए हवा हमारे बंद, तब ते डॉक्टर दिन मना कहे, तो चाय नहीं पिए थे।" यह बात पर काका बीड़ी जला ली और 10-5 बीड़ी उड़ा दी। और उनते बैठे बैठे बात करत करत भैया चाय हो गए हमार ठंड। 10-5 बीड़ी पिए के बाद काका बैठ रहे, बातन के बतासा काका बहुत बनावत। तो हमहूँ पूछेन, "काका दिखाई नहीं पड़े 4-5 दिन से?" तो कहेन, "का भैया तुमका बताए, पोती बद के देखे के रहन बिहाव, लड़का हमार है लखनऊ, तो वह कहूँ देखिस रहा है, तो फोन आवा तो कहेन जाओ चले जाए, तो अभी काल्हे तो लौटे ना है।" तो हुआँ पर भैया का बताए, लौंडा आइस लौंडा भैया, एकदम बटला बटला, मुँह आइस बिचवा बिल्कुल तुम्हरे है तनका। यह बात सुन के हमार तो जू खौल गवा, लाग तो गुस्सा बहुत संभारेन। तो कहेन, "काका, हमरे तनका मतलब का, हम बटला?" अरे कहने, "भाई तुमका मतलब कहा के मतलब है, बहुत छुआट रहा है, तुमका हम कुछ नहीं कहते हैं, बहुत छुआट, ठामक एकदम। और रुपया बहुत मांगत रहा, टेम्पो चलावत हैं, टेम्पो उनके दुई चार अपना हैं, तो फिर कुछ बना नहीं तो लौट आए।" तो अब काका का फिर हुई, तो कहने, "अब कहूँ और देखा जी।" अभी वे काल्हे ट्रेन ते आए हैं लौट के, हाँ, लौटे गाँव में रहन परसों, तो कुछ बात चला, एक लौंडा बतावत रहे, "तुम बहुत आगे जा रहे हो, कुछ बनावत हो वीडियो।" हमरे वैते जब हमका देखी थे ना कोई ऊपर जाते हैं, तो हमका बड़ी खुशी होते हैं। जब कोई ऊपर जाते हैं, तो हमका बड़ी खुशी होते हैं। अब तुम ऊपर गए हो, तो हमका बड़ा सुख है। तो यह बात सुन के हमका बड़ी भैया गुस्सा लागी। तो हमने, "काका, यू का कहत? का मतलब हम जिंदा तुमका नीक नहीं लागी धन?" तो कहे, "नहीं भैया, तू गलत तुम समझ गयो, हम कहित रहन कि ऊपर जात मतलब उन्नति करते हैं, तो तुम भैया उन्नति करियो, हमका बड़ा सुख मिली, बड़ा हमका खुशी लागत है।" यह बात कह के काका कहेन, "अब रहना जाए, चारा पानी की हो रही देर ने, काकी बहुत करिहैं मार घर मा।" बाकी पहचान तो गईबे की हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।